सासु बोली बोले, ससुर बोली बोले, सासु बोली बोले, ससुर बोली बोले, ससुइया के जे लड़िका ते बोलिया बोले, ससुइया के जे लड़िका ते बोलिया बोले, सड़किया पे जे कंकड़ ते ओरिया डोले, सड़किया पे जे कंकड़ ते ओरिया डोले। ये मोटकी, मोटकी रे, कहाँ है? ये का मोहान है, गोहरावत है कब्बे से। आवा, आवा, ये है, आवा कद्दू के बप्पा, ये बैठी है। ई का हुआ कद्दू के बप्पा, ई केकरे मा से कटहर चोराई के उठाए लाया तू भला भाई? अरे, ई तो बड़ा जबर कटहर लाया, भले लाया। हमार बहुत दिन से कटहरवा खाए के मन कहत रहा। सोचते रहेन कि एक दिन कटहर लौत्या और बनाइत मटरी के पूरी, मटर के दाल भिगोई के, और बढ़िया के खावा जात दुई तीन जूनी, बढ़िया पेट भर भर। अरे मोटकऊ, जैसे तू मोट है वैसे तहार अकिलियो मोट है के बा। हम चोराई के डकैती जाए के ला है रे, आय? कि व्यवहार में पाए है कटहर? अरे गा रहेन पंडोही खिया, तो उनके बाबू कहें कि भैया चला तंची बगीवा घूम लेवा जाए। हमहू कहेन चला खलिए है, कोनो काम तो बा नाय। गयन देखेन और जौन बड़ा बड़ा कटहर फरा रहा, तो हम कहेन बाबा तहार कटहरवा तो बहुत फरा बा। तो कहे हाँ बच्चा फरा तो बा, और सब्जी वब्जी खाए के हुए तो एक ठो तूरी ला। तो हम कहेन लावा एक ठो तूरी लेई। तो देखेन जौन सबसे जबर रहा उहे तूरी के उठाए लाएन। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, हरियन ताका यही मुनिया खड़ी है। ई तो जैसा लागत बा दखिनाही बलावत बा पीछा में से हमका। देखी तो। का हुआ रे दखिनाही? का गोहरावत है हमका? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, का बताई? ए माई नहीं के जौन बतावे आए हऊ है बतावा, और का बताऊ? हम का बताई, का बतावे तू आ हऊ, का बताऊ? बतावा बकुरा जौन मुँह हम हुए तोरे। ए बड़की जिज्जी, देखती हऊ, बड़काऊ पिछवा खड़ा है। वत्ता तो बड़ा का कटहर मुड़वा धरे हैं बड़की जिज्जी। ए तो उ तो हमरो देखात बा कि कटहरवा मुड़वा धरे हैं। तो का अब है, खरीद के लावत हैं, खरीद के। कहूँ व्यवहार उठुआ में नाय पाए हैं सियती मियती में। हाँ कि लइके चला आया है। अच्छा उ बहिनी, हमका तो लागत बा कि बड़े जने या तो केहू मकई चोराई के लाए होइहैं, आ या तो ये कहूँ व्यवहार व्यवहार में पाए होइहैं। और ये खरीदे वाले जीव तो हैं ना, ये मर जइहैं, लेकिन ये कटहर न खइहैं खरीदी के। और बड़की जिज्जी देखती हो कैसे कहती हैं कि खरीद के ला हैं, एकर मतलब पक्का ये तो चोराइन के लाए होइहैं। हाँ, देखा हमहू अपन जुगड़वाई थे, जुगाड़ बनाई ले बड़की जिज्जी से। हाँ, वह कहा थे मुँह कहि के दखिनाही, जौन कहे सो यार मुँह कहि के कहो, कुछ कहे है का? नाही बड़की जिज्जी, हम का कहबे, मुला कटहरवा का सब्जिया तो हमहू के बड़ी निक लागत है। कटहर का सब्जी बड़की जिज्जी और मटरी के दाली के पूरी। हाँ जिज्जी, चोख चटकार के बढ़िया मसाला वसाला पीस के कटहर के सब्जी बनाई दिए, तो जान ला कि पनीर वनीर फेल बा ओकरे आगे। और सीजन में निको लागत बड़की जिज्जी, खाए के तो बहुत दिन से मन कहत रहा हमार, मुला कटहरवे नाय मिलत कहूँ। अच्छा बहिनी, एनके आँख हमरे कटहरवे पे गए, आ रही वहाँ से बड़की जिज्जी के मोहाई के गोहरावत की पता नाय का। ऊपर से कटहर देख लिही, अब तो घुसके वाली ना है बिना लेहे। हाँ बहिनी, देखती हूँ ना, जवन ठेकुर बनी है ये सब हमरे गटई के, का बतउबे करी हम। अब बतावा, हम सोचे रहे 3-4 दिन आपन बने बने बढ़िया कटहर के सब्जी खाबे। अब देखा ये आई गई मांगे, लाज शरम तो कुल धोए के पी लिए हैं ये सब, शरम लिहाज तो लागत ना है मांगत जांचत केहू से। हाँ, अपना तो एको रुपया खर्च करे के ना मन कहे, खर्च करके मंगाई ले। का कहत हऊ बड़की जिज्जी, कुछ कहत हऊ का? अपने काम ताई आए रहू दखिनाही, बताऊ ना बहिनी। हाँ बड़की जिज्जी, आए तो रहन त कौने काम ताई, मुला अब हमरे यदिये ना आवत बा कौने काम ताई आए रहन। अच्छा जिज्जी, एक काम करा, चला आधा कटहरवा हमका काट के दई दे, हमहू लई चली बनाई वनाई सब्जी वब्जी। ओकरे बाद जब हमका याद आए कौने काम ताई आए रहन, तब हम वही लागे आके बताई देब तुहसे। अरे बहिनी, ऐसे कैसे तुहका काट के कटहरवा दइ दियई? अबहीं हम अपने घरे गबे न केहन, अबहीं उनसे बातचीत करबे न केहन, अबहीं तुहका यही न हंसिया, न चक्कू, न कुछ, न कुछ, कैसे तुहका कटहरवा काट के दइ देई यही से बहिनी? तोहरा गजब बुद्धि भ्रष्ट होइ गवा बा। तो जिज्जी हो, जब देइन के बा, तब चला घर ही काट के दइ दे, काउ करे के बा, काट के दइ दे, हमहू चली अपन छौंकी भूजी काट कूट के। और जनबे करे तू कटहर सटहर काटे में बड़ा टेम लागत बड़की जिज्जी, और ओकर मरो मसाला तैयार करे के पड़े। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ हो बड़की जिज्जी? आय, ई तो लागत बा कि कैसे कहूँ ललकी बलावती बा। यार लागत बा कटहरे में हमरे भद्दरे लाग बा का? कटहर उटहर बहिनी हम का करबे करी अब, बात जकटो नहीं, बात जकटो नहीं बहिनी ललकी बाटे हमरे, एका जाए ला। आ हाँ कहत हई अगर देख ले अपनी आँखी से कौनो चीज, तो फिर जान ला कि ना पेट खरारी पकड़ी लिए, तो जान ला कि हमार नाव ना है। जानत गया सब जने। एक जनी कम रही हैं, एक जनी और आवत हैं गोहरावत की, जौने सैती कटहर लइके आ हैं, एनहु निभौर काटू पहिले नाय लाए पाए हैं कि लाए कल्ले में घरे में धई दिए होते। अब हियाँ बैठी हम हवा खात रहे तो कटहरा देखावत हैं सब, कहा कि हम कटहरा लइके आ हई। दिन लइके आए, अब एन्ने इहे सोचिहैं कि बड़की जिज्जी रोज रोज कटहर मंगावत ही। हाँ भैया, कब से हम मूड़े पर खड़ा गरुआत हई, ई नाय कि मोटकना हो कटहर वटहर पकड़े उतारे, तब बैठ के हुआँ पंचायत ना दी देवरान जेठान मिली के। लावा, हियाँ लावा, हमरे मूड़े पर लाद ला, हम लइके चली कटहर। बहुत गरुआत है तू, बहुत 100 कुंटल के कटहर मूड़े पर लादे है। हाँ, नाही तो पिल्ली भर के कटहर लइके आ हैं, वही मारे हैं जवन मुँह बनाए डारे हैं। ऐसा लागत बा नोखे कटहर लइके आ हैं ये। हम तो कुछ टहलिए नहीं करे, गरुआत है इतना। एक आध कुंटल के कटहर लादे हैं मूड़े पे। लावा द्या, लावा लादा हमरे मूड़े पे। हाँ, मोटकनौ ले, ले, लादा, लइ चला। थम्बो करबो कि खाली चलते है उ कब से? थमउबा तबे तो थामब कि अपने आप कूद के थाम लेबे। लावा द्या। अब बहिनी बड़की जिज्जी तो हमरी ओर तंची तकबे न किही। देखत क्यों? केस कटहर लादे लइके जाती हैं। और वही कटहरे के लालच हमहू आए न, वहीं से देखात रहा कि बड़े जने मुड़वा कटहर लादे खड़ा हैं। हम तो सोचेन चली हमहू एक आध जून भरे के मांगी लाई। तो उन्हें देख, हमरे आवक पहले बड़की जिज्जी लाद के मुड़े पे चल दी कटहर। ओ कटहर की, कटहल की सब्जी निराली है, कटहल की।